लागत कौनो मेहरारू छेड़ दिहेस है, कुल मेहररुए लाग हई भिड़ के मारे एका। और वही ई मार खात बा चुपचाप मारी के। इतना बड़ा गद्दारी, तोका हम ये हमर जानत नाई रहन। बनवारी भैया, जेकर कहो तेकर किरिया खाई लेई, हम एन्हे यक्को परसेंट कुछ बताए नाई है। काका, तुहे हम दलिद्दर नजर आइत बाय? बनवारी भैया, बतिया मान लियो ओकर, और नाई तो मारी खाए क हो तो ना मानो। अब्बे घरे जाबो तो तुही मारी जाबो, हम तो कुछ नाई होई हमार। कहाँ मरी गे सुखवा सारी, सारे के काम ठीक नाई रहत, हर काम गड़बड़ करत है। जब कही था कि बिहान समय से आयो, समय से आयो, लेकिन सारे के समझ में नाई आवत, हरदम गड़बड़वाए दियत है। हम्मे तो लागत है कौनो मेहरारू छेड़ दिहेस है, कुल मेहररुए लाग हई भिड़ के मारे एका, और वही ई मार खात बा चुपचाप मारी के। लागत है सारे के लगा फोनवे लगावे के पड़ी, यस I why नाई हम्मे लागत है। हेलो सुखे, हम तुहे चूतिया नजर आइत बा का हियाँ खड़ा बाटी? तोरे समझ में नाई आवत है, जल्दी आओ, नहीं हमार दिमाग जरते बा, एका जाने रहो, अब्बे बिसाई जाब तोहरे ऊपर, एका बताई देत बने, जल्दी आओ। आवे जो सारे के पहिले समझाई दे नीक के कि एन्हे कौन मेर काव काम करे के चाही। आई गयो, आई गयो, बस बस, देखेन तो तुहे, बहुत खुश भयन, बहुत खुश भयन, आओ आओ, चला आओ। सही में हो बनवारी भैया, तू हम्मे इतना मोहात हो? अरे हम नाई जानत रहन तू इतना हम्मे मोहात हो। चलो बहुत होई गा मोह माया के बात, अब काम के बात करो जौन काल बात भय रहा। बनवारी भैया, बात कुल रेडी है, चलो पहिले मीटवा ले आई और मर मसाला ले आई, और बनावे के दिक्कत तो है नाई, भौजी का भेज देबे कीन जाई और आराम से बनाए बनाए खाए लीन जाई। लेकिन ई बताओ कि मीटवा खरीदे चला कहाँ जाए? कौनो बढ़िया बाजार में लई चलो, जहाँ बढ़िया बढ़िया लेग पीस और कलौजी, ओकरे बाद पथरी ओथरी मिल जाए। बनवारी भैया, यक्कह बाजार बाय, वह चलो तो अब्बे कुल चीज मिल जाए, लेग पीस, पथरी, कलौजी, जवन मन कही तवन मिल जाई तुहें। तो बतइबे कि देर करबे तैं? बनवारी भैया, बजरिया के नाव है बिदियापुर, और चलो जल्दी से ले आई, और देर का करे, हमरे सब करा जात बाय, भूखियो लाग है इतना तेज, हमार तो बहुत मन चटकत बाय खाए खरती ओका। ढेड़वा जरा जात बा तोहार, आय? पैसवा तो हमार लागे है, तोहार ढेड़वा जौन जरा जात बा ना, अब्बे एक्कौ नाई खरीदे, बस वैसे रही जाबो। नाई चुपाई मारी के हम्मे बिदियापुर लई चलो, दिमाग हमार तनिको ना खराब करो, हम पहिले बताई दीत बाय। चलो बनवारी भैया, चलो चला जाए और बढ़िया से मुर्गा लावा जाए। बनवारी काका और सुखे काका कहाँ जात बाटे चुप्पे चुप्पे? केहू कुछ बताउतौ नाई है, सन्हे सन्हे जवन मेर जात है, जान परत है चोर कौनो। ये केतनौ चुप्पे चुप्पे जाए, लेकिन कल्लू के नजर से बच जाए, ऐसन कैसे हो सकत है? अब्बे देखो पता लगाई थे ये सब कहाँ जात हैं। ए सुखवा, आराम से चल रे, आराम से चल। हम्मे लागत है पिछवा कल्लुआ तो नाई आई गए है, अवजिया हम्मे तनिका तनिका ओकर आवत बाय। बनवारी काका और सुखे काका, तोरे सब काव जानत हो? जानत हो हम कुछ जनते नाई बाटी? अरे हम कुल जानी थे तोरे सब कहाँ जात हो, काव लावे जात हो। करे सुखवा, तै हमसे इतना बड़ा गद्दारी किहे, आय? कल्लुआ के तै बताए दिहे, आय? इतना बड़ा गद्दारी, तोका हम ये हमर जानत नाई रहन। बनवारी भैया, जेकर कहो तेकर किरिया खाई लेई, हम एन्हे यक्को परसेंट कुछ बताए नाई है, और ये कानी कैसे जानी गए, हमें कुछ पता नाई बाय। अरे कलुआ, तै कैसे जाने रे कि हम इहे कुल आने जाइत बाय, आय? तै कैसे जानी गे? हमार नाम कल्लू बाय, और हम यक्को बात केहू के छोड़ित नाई, हम तुरंत ओका पता लगाई ली थे कि के कहाँ जात बाय, के काव लावे जात बाय, के काव करत बाय। ए कलुआ, अपने चाची से न बताए रे, तहूँ खाई लिहे एक आध बोटी, लेकिन अपने चाची से न बताए एका ई कुल बतिया नाई, वो हम्मे बहुत मारी, बहुत मारी। यकात बोटी? मने बनवारी काका, तुहे हम दलिद्दर नजर आइत बाय? जतना तोहरे सब खाबो, वतने हमहू खाब। अगर बात मंजूर हुआ तो बोलो हाँ, और नाई मंजूर हुआ तो जाइत बा यही लागे काकी का कुल बात बताई दियब, और कचरी के घर ही मारी जाबो तू अब्बे। बनवारी भैया, बतिया मान लियो ओकर, और नाई तो मारी खाए क हो तो ना मानो। अब्बे घरे जाबो तो तुही मारी जाबो, हम तो कुछ नाई होई हमार। चलो ठीक है कल्लू, चलो तोहरे वाली होई जाई। चलो तुहू जितना हमरे सब खाब उतने तुहू खायो। चलो पहिले मिटवा ले आई बिदियापुर से, चलो ले आई। हाँ अब ठीक बाय, चलो चलो चला जाए, ले आवा जाए। भैया लोग, हमरे सब जाइत बाय मीट आने, और आप सब अगले पार्ट में देखा जाई कि हमरे सबका मीट खरीद के आई और बनी पाई कि नाई बन पाई। एका आप सब अगले पार्ट में देखा जाई, हमरे सबका कवन दुर्दशा होई कि आराम से बनाए खाए लीन जाई। एका सब आप सब अगले पार्ट में देखा जाई। और अगर आप सब हमरे चैनल पर नया हुओ तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर दियो और वीडियो का लाइक कर दियो और ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो।